दिया डारतू, लेप पोत के छुट्टी पाई जल्दी। और का जीजी, जल्दी जल्दी लीप लिया। अबहीं पूजा पाठ के सब सामान जुहावे के बा, ओकरे बाद फरहरी वरहरी लावे चले के बा बजरिया से। और का बहिनी, पूरा दिन भूखा रहे के बाटे, त कम से कम फल फलहारी त कुछ लवइन का परे। तब का जीजी, करा दैया, केरा, सेव, संतरा, कुल अपन चला खरीद लावा जाए। अच्छा लिया, पानी कुरई दिया ना, हाली हाली लीप ऊप के छुट्टी करत जाए। चल का बहिनी, एक बाल्टी और ले आवा, तने में होई जाए। जा, जा लपक के ले आवा, तब तक हमरे सब लीप लिहिया ले। देखो भोले बाबा ने क्या क्या है पहना, देखो भोले बाबा ने क्या क्या है पहना, काहे पे है वो सवार सखी रे मेरे आंगन में, काहे पे है वो सवार सखी रे मेरे आंगन में। भोले बाबा की आई है बारात सखी रे मेरे आंगन में। अरे बड़की जीजी, पहिले लीप ऊप के फिट कइ लिया, तब लागे बराती मंगायो। अबहीं लिपने पोतने नाहीं होइ पावा, अही जोन भोले बाबा के बराती आई जाए, तब तो होई बीती। लिया जीजी, पानी हम अड़काई दिया ना, हाली हाली लीप के छुट्टी करा दूनो जनी। ठीक बा ललकी, हमरे सब लीपत हई, आ तै जा जल्दी नहाए वहाए के रेडी होई जा, चल बजरिया से फल फलहारी खरीद लावा जा। हाँ ललका जीजी, जा तू नहाए वहाए के नलका खाली करा, नहीं तो अब्बे सब जनी एक्कै लगाई महादैया लगौबू। ठीक बा, तोरे सब जनी लीप के वसरी वसरी आवा, हम जात हई नहा। ई बारे दखिनाही, जबले बजारी से लौट के आवा जाए, तबले दुआर उआर एकदम खूब नीक के झुराए जाए। हाँ, हाँ जीजी, झुरा त जाबे करे, ऐसे ही घमो बड़ा करे रे हुआ थे ना। एक काम कर दखिनाही, तहू जा नहा। जा तोरे दूनो जनी तब तक हाली हाली नहा के नलकवा खाली करा, आ हम लीप के आवत हई। अरे जीजी, लिपाई ली थोड़ी कौर त वही लागे जाई। नाही, अब्बे वही सब जनी केहू कपड़ा छटबू, केहू नहाबू, चौकी खाली ना रहे। जा जल्दी नहा वहा छुट्टी करा। जनते हो हमका फैलारे बैठे के ताई लागत है। पूरे चौकी भरे हमें जब तक रहत ना, तब तक हमें मजा ना आवत नहाए में। अच्छा ठीक बा जीजी, जात है हम नहाए वहाए खाली के रहत चौकी। जबले ये दू जनी नहाई है, तबले हम लीप लेबे। जन ले वहू वारी काम हो जाए, यहू वारी के। भोले बाबा ने बाघम्बर पहना, भोले बाबा ने बाघम्बर पहना, भोले बाबा ने बाघम्बर पहना, नंदी पे है वो सवार सखी रे मेरे आंगन में, नंदी पे है वो सवार सखी रे मेरे आंगन में। भोले बाबा की आई है बारात सखी रे मेरे आंगन में। हो ला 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 ला। लीप लिहन बहनी, छुट्टी मिली, जाई नहाई हमहू। जाग बा बजारे। अरे बड़की जीजी निकला, चला जीजी ना, बहुत देर होई जाए बजरिया से लौटे में। हाँ बड़की जीजी, तब के सबेरे ही उठे के बाटे और शिवरात्रि रहे, कुल पूजा पाठ के सामानो जुहावे के रहे, जान लिया बहुत भीड़ ही ब्याय। और तब और जीजी बजरिया में केतनी भीड़ हुए, अब्बे जल्दी से सामानो ना खरीद मिले। अरे रह जा बहिनी, किंचित सिंदूरवा टिकुलिया ना लगावे देबू तोहरे सब जनी, है नहीं तो। अब जात हई बजारे एतना दिन के बाद, त कुछ लाली लिपिस्टिक लगाई ली कि वैसे निकल चली, ए नहीं तो। तब बहिनी शिवरात्रि आए बा, वैसे मार मनई बजारी में भरा होइए, आ ये सब जनी चाहत है वैसे चली जाई बन के पगलवन खान। अरे त जीजी हुआँ बजारी में तहार समधी ना आए हैं तुहे देखे के ताईं, ए नहीं तो ये अपने गाँव देश का मनई है। आवा बड़की जीजी ना, हमरा सब जात है, है नहीं तो। यही से कहा ललका जीजी तब यही है जीजी ना यही है ना। हाँ चलू रे दखिनाही अपने सब चली। अब बड़की जीजी मेकअप वेकअप कइ होई है खूब नीक के तब वही लागे आई है। हाँ चला ललका जीजी चला। अरे मोरी मैया फुरे चली गई कहाँ? जाए बहिनी ना अकेले नीक ना लागत बजारी बजारी जाए में। बहुत झूठी निहायो बहिनी तोहरे दूनो जनी। तोहरे सबके चक्कर में लिपिस्टिक नाई लगायन। अरे बड़की जीजी, 3 घंटा से मेकअप करत ही रही, अबहीं तोहर लिपिस्टिकियो बाकी बा। एक काम करा जीजी, चला वही बाजारी में अब खरीद दियब लिपिस्टिक, और वही पोतियो बाजारी भर में। ए नहीं तो। चला, चला ललका जीजी, आगे बढ़ा, आगे बढ़ा, बहुत लेट होत बा, चला। चढ़ गई हल्दी, बंध गए कंगना, भोले चले हैं गौरा जी के अंगना। हाँ, चढ़ गई हल्दी, बंध गए कंगना, भोले चले हैं गौरा जी के अंगना। हल्दी चढ़ाने ब्रह्माणी आई। हाँ, हल्दी चढ़ाने ब्रह्माणी आई। ब्रह्माणी आई संग ब्रह्मा जी को लाई। ब्रह्माणी आई संग ब्रह्मा जी को लाई। आज बनेंगे भोले गौरा जी के सजना, भोले चले हैं गौरा जी के अंगना। आज बनेंगे भोले गौरा जी के सजना, भोले चले हैं। तूरी ली। ए नाही त ई दखिनाही जहाँ रहत तहाँ हमका हड़बड़वाइन रहत है। एकरी जाती हम कौनो काम सही से कई पाई थी नाय। अरे बड़की जीजी, ई कहा कि हम उतैली करवाए दी थी, नहीं तोका तो बेलवा के बियाह होइ जाए कौनो कमवा करे में। चला बहिनी, फल वल ढेर ढेर खरीद लिया जाए, आज भूखा होई अपने सब, और करइलैया वरइलैया ले लिया जाए। अरे बड़की जीजी, गन्नवा काटेन हयू, गन्ना का रस पेराई लिहू, ऊ खाई लिहू, बैरियो खाबू। देखा जैसे एक भदेली आलू चुराउब, और एक बाल्टी रस पेराउब, एका सब तो मान लिया दोपहरे खा पियब। ओकरे पहिले बहिनी एक भदेली चाह। चटकीला किहाँ से दूध मंगाए ही एक बाल्टी। एक बाल्टी दूध मंगाए ही बहिनी, तीन चार दाई चाह बनाई लेबे के एक भदेली, उ होई जाए। और करइलैया चल खाई ले लेब 2-3 किलो। आ जीजी, करइलैया दूधवा में बोर बोर खाए में मजा आवत है। बहिनी एक भदेली दूध गरमाई लिया जाए और एक लोटा दूध और 1-1 किलो करइलैया बढ़िया भिये भिये मसक लिया जाए। अब बहिनी चलत हई 4-5 किलो सेव लइ लियब, संतरा लइ लियब, केरा लइ लियब, अनार लइ लियब, कुल आपन वसरी वसरी हो कुल खाई लिया जाए बीचे बीचे में। जा बड़की जीजी, जब एतना खाइन के बाद का भूखिन रहबू? नवै भूखी रह अइले भले, है नहीं तो। तो तू का सोचती है बहिनी, एतना दिन के बाद भूखी है तो कौनो लाभ न उठाई? जनती नहीं है कि जबले भूखी पियासी नाई रहित, तबले हमरे घरे सेव संतरा कुछ आवत नाई। यही बहाना बहिनी कम से कम सेव संतरा, मौसमी, अनार खाए त पाई जाबे। नाई बहिनी, दर्शना नाई करे के मिल। ना हमार बुढ़िया कहियो कहे लइके आवे का, ना हमरे झिनकुआ के बप्पा लइके आवे। मंगाई धई लिया बहिनी, आपन धीरे धीरे खाब हफ्ता 10 दिन ले। हाँ बड़की जीजी, ई जुगाड़ तो बढ़िया लगायू। और का जानत हई ललका हम बेवकूफ हई। अच्छा हे जीजी, चला हाली हाली, नाई संझा होइ जाई, चला, नाई नीक नीक सामान ना मिले, वही छाटा छाटा माल पउबू। अरे रहा दे रे दखिनाही, छाटा रहे त का भा, सहता त रहे। ई दशा देखा। अरे जीजी, सहता के चक्कर में ना परा करा, सहता सामान सब खराबे रहत है। और का ललका जीजी, थोड़े रहा लेकिन नीक रहा है। हाँ बहिनी, तोहरे सबका मनसेधू कमाए कमाए पठौते हैं बम्बई दिल्ली से, त तोहरे सबका तो भाई महंगा महंगा सामान नीक लागत है। अब हमार मनसेधू कमाते नाहीं, हमरे लगे पैसा नाहीं रहत, त हम तो सहता ही रहब ना। जा बड़की जीजी, बहुत तू कंजूसी करत ही। चला नीक नीक सामान खरीदी, जौन पैसा कम पड़े हमरे सब दिया। चला तब ठीक बा बहिनी, जब दिया बूता। हे बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया फल यही लाग बाटे, चला यही खरीद लिया जाए। हे दखिनाही हे, एक घप्पा बड़का वाला जौन लटकत बा ना, उहे वाला उतरवाए दे हमरी ताई। अरे रही जा बड़की जीजी, पहिले भाव ताव पूछ ली कि पहिले नहीं से उतार लेबू। अरे बहिनी, कैसे भाव ताव पूछबू, ये तो केउ देखातउ नाई ना। ए जीजी, यही कहूँ होइहै, दोहिजा गोहरावा जाए। अरे दुकान वाले भैया, कहाँ आया? तनी फल वल बताउबा, केतने केतने में बा? हाँ, कहा बतावत जा, का लिए जाबू? अरे भैया, यह केरवा कई रुपया दर्जन दिहा? केला? ठीक बा, लाई लिया, कई दर्जन दी? अरे पहिले भाव ताव बताओ भैया, तब दर्जन दिहा। कई रुपया दर्जन दिया था? केला 80 रुपया दर्जन बा। अरे मोरी मैया हो, 80 रुपया दर्जन? मने बहिनी 80 रुपया में 12 केरा, 12 केरा 80 रुपया में, त बहिनी एक केरा कई रुपया के परा? जेके गणित तेज हुए बहिनी, झटा झट हिसाब लगाए के बतावा कमेंट में। अरे भैया, का 80 रुपया कही दिया त 80 रुपया में देवा, कुछ कम कही दिया। कम वम ना होए, वो फल वल बहुत महंगा होई गवा बा। अरे भैया, भाई हम कलिहा बजरिया आए रहन है, तो 60 रुपया दर्जन रहा इहे केरवा, एकदम इतने बड़ा बड़ा रहबे किहिन। हाँ, तो आज महाशिवरात्रि हुए, वही की वजह से महंगान बा। अरे भैया, शिवरात्रि हुए तो का लूटी लिया बा हमरे सबका? अरे मोरी बहिनी, 6 रुपया से ज्यादा के एक केरा परा। यही ले भले बहिनी करइलइया वही खरीद ली 2-3 किलो। हाँ, नाही तो करइलइया त बहिनी एक चिप्पाड़ा मिल जाए, अब 50 रुपया के लेबै त। लेकिन बहिनी फला फला आटे, करइलइया करइलइया आटे। तो का कहती है बड़की जीजी, 80 रुपया दर्जन बा केरवा, केतना लेबू? अरे बहिनी, केतना ली? 80 रुपया दर्जन केरा त लिए के हमार हिम्मत ही नाई ना। ए बड़की जीजी, एक काम करा, तीनों जनी पैसा मिलाई के और 2 दर्जन खरीद लिया जाए, घरे चला जाए, आपस में बांट लिया जाए। अच्छा ठीक बा, 2 दर्जन लियत हुआ तो 70 रुपया लगाई देबे। ठीक बा भैया, फिर 2 दर्जन दे दिए गिन के। कै रुपया भाई दखिनाही 2 दर्जन का? अरे जीजी, वह 7 दूना 14, 140 रुपया। हाँ, दे दिया भैया, दे दिया। आई बतावा, सेउआ कै रुपया किलो बा? सेउआ एक ठू बाटे 180 रुपया किलो और एक ठू 120 रुपया किलो। ई कैसे भैया? एक ठू 120, एक ठू 180? का ओमा सोना लाग बा, ओमा चांदी? अरे सोना चांदी ना, ओकर क्वालिटी अलग बा, ओकर स्वाद अलग बा। का बताई बहिनी, घर से 200 रुपया लेके आए हैं, सोचे रहन 4-5 किलो सेब लेबे और 2-4-5 दर्जन केरा, सेब, संतरा, अंगूर भर झोरवा के लेके आउब भर के। ई तो लागत बा बहिनी, आधा झोरा सामान न खरीद पाउब 200 में। महंगाई बड़ी जबरदस्त बा बहिनी, इतनी तेज महंगाई बढ़त बा कि जस चाही ना। अच्छा ए भैया, एक काम करा, जैसे केरवा 2 दर्जन वैसे सेउआ दइ दिया 2 किलो। कई रुपया वाला लेबू, 120 रुपया कि 180 रुपया? अरे भैया, गाँव देहात का मनई होई का, हमरे सब बहुत वीआईपी मनई नाहीं है, वह 120 वाली दइ दिया 100 रुपया किलो लगाई के। हाँ, तो एक काम करा, 250 में 3 किलो लइ लिया। हाँ, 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 दइ दिया भैया, दइ दिया, दइ दिया 2.5 किलो, 250 में 3 किलो। हे दखिनही, तीनों जनी मिलके लइ लिया जाए इकट्ठे और घरे बाँट लिया जाए। हाँ, ठीक बा भैया, दइ दिया। और संतरवा कै रुपया किलो बा? संतरवा तो 60 रुपया किलो बा, लेकिन 50 लगाई दियब। 50 नाहीं, जाने कि नाहीं, कुल में तू ही तोहरे भउआ ना चले भैया, कुछ हमरे सबके चले जाने। 40 रुपया किलो लगाई दिया। केतना लियबू तब? संतरवा कुछ सस्ता बाटे, तिनची ढेर के लइ लिया जाए, का रे ललकी? हाँ, लइ लिया जीजी, गेदहरवा तो है घर, वननो तो खइहैं। काम करा भैया, 30 के भाव लगावा और 5 किलो दइ दिया। अरे नाही बहन जी, हमार घाटा होइ जाए। कहाँ 60 रुपया, 60 रुपया से सीधे 30 रुपया, इतना ना घटावा, 40 रुपया में लिया। देखा भैया, पूरी बाजारी में केहू दुकानी पे कुछ खरीदे ना है, ये जान लिया, तोहरे दुकानी पे सारा सामान खरीदत है हमरे सब। और का, कुल चीजिया तोहरे खिया खरीदन त का इतना रियायत ना कइ सकते भैया? दिया, दिया भैया, दिया, 30 में दिया 5 किलो संतरा। गजब मेहरारू है दादा। का गजब है भैया, गजब त तू है। ए, इतना केउ सोचत नाहीं। ला, 5-6 किलो संतरा तौल दिया 30 के भाव में। सोचा ना भैया, तौला, तौला, तौला दिया, हमरे सब जाई, बहुत लेट हुअत बा। सेउआ में कम किहा, ना केरवा में कम किहा, कम से कम संतरवा में तो कम कइ दिया। हाँ ना, कम किहन, केरवा में 10 रुपया कम किहन, सेउआ में 20 रुपया कम किहन। हाँ, तो चला भैया, इतना चलत है, उतना कमाई लिहे केहू दूसरे से, लावा दिया हमरे सबका। अरे भैया, इतना जिन सोचा, घाटा वाटा नाहीं हुअत बा तोहार, दिया। सही कहा बा भैया, मेहरारू से केहू पार नाहीं पाई सकत। ये तीनों जनी तो भैया हमें अकेल पाए के उल्लुआई लिहिन। अबे हमार दादा होते ना, तो इनके सबका खदेर के दम में लेते। लेकिन भैया महाशिवरात्रि के परब हुए, बेचारिन भूखी पियासी होइहैं, लावा दइ दिया थई। कुछ पुण्य का काम करे के चाही। लावा, लावा, तौला भैया, तौला जल्दी, जल्दी, हमरे सब जाए। बस, बस, 10 मिनट रुका, हम दिया थई तौल के। बहुत महंगाई बा बहिनी, बहुत महंगाई बाटे। महंगाई देख के तो बहिनी आँख ही उज्जर होइ जात बा। और का बड़की जीजी, हम तो 500 लइके गई रहन, सोचे रहन 500 में आधे खर्चा करब, आधे बचाए लेबै। तवन हो देखत हऊ जीजी, कमाई परी गवा, फिर से एटीएम लगाए के हमें निकाले के परा 1000 रुपया। उ पहिले जमाना जाए दिहु दखिनहा कि 100 रुपया लइके चली जाती रही बाजारी में और झोरा भर के लइके चली आवती रही। अब तो बहिनी 100 रुपया लइके जाबू ना तो हथवा में धरे भर का सामान न पउबू। सही कहत है ललकी, एतनी तगड़ी महंगाई बाढ़त बा बहिनी, एतनी तेज महंगाई ना कि एकदम जैसे पता ही नाहीं चलत बा केतना महंगाई होइ जाती बा। कहो बड़की जीजी, जे तो सरकारी नौकरी करत बा, नाहीं जे धंधा बिजनेस वाला बा, नाहीं जेकरे रुपया रोज आवत बा, वका तो भाई कौनो दिक्कत ही नाहीं ना, रुपया हइये बा, जौन मन कहे तवन खरीद लिए। लेकिन बड़की जीजी, हमरी तोहरी खान जे किसान मनई बाटे, वकरी ताईं तो जान लिया बड़ी मुसीबत ही बाटे। और का बहिनी, मुसीबत हइये बाटे। अब धान गेहूं बेचे जा, तब बहिनी 20 रुपया किलो, 30 रुपया किलो, 15 रुपया किलो से ज्यादा नाहीं बिकात। हाँ जीजी बतावा, एतना मेहनत कइके बोआ बैठावा, यही घामे सीती में निरावा, गोड़ा, काटा, पीटा, दावा। और जब बेचै जा कि लावा बेच के दुइ पैसा कमाई होइ जाए, तब 10 रुपया, 20 रुपया किलो बिकात है। किसानन के मेहनती के बहिनी कौनो कीमत ही नाहीं न जानियो। भलकू बहिनी जे कंपनी संपनी में काम करत बा दिल्ली बम्बई में ना, उहे सही बाटे। हाँ जीजी, सही कहती है। गाँव में बाटे, कहूँ आंधी आइगा, कहूँ पाला परिगा, कहूँ पानी भरिगा, बइहा आइगा, और कहूँ झूरा परिगा बा। दुनिया भर के परेशानी रहत है। और का बहिनी, गाँव में रहा, सबेरे से लइके संझा ले खेते खेते, मेड़े मेड़े, घामे घामे यही झुझुआ, और आटा तो हइये नाहीं। तब बा त जीजी सब सहरवा के भागा थी नी। नाहीं जानू बहिनी, अब यह धनवा गेहूं जौन सस्ता सस्ता बिकात है, यह तिनची महंग बिकाए, जौन किसान लोग हैं, उन्हों सबका कुछ राहत रहे, तब ना भागे केहू, अपन यही खेती किसानी कइके दू पैसा कमाए। हाँ जीजी, तोहर बतिया तो सही है बाटे, लेकिन जीजी तंची जल्दी जल्दी चला। हाँ हाँ, जानत हई बहिनी, लहंगा वहंगा पहिर के चलइये हुआ बुआ की मंदिरे। और का जीजी, साल भर के बाद महाशिवरात्रि आए बा, बढ़िया नीक के सजब बजब, मेकअप वेकअप करब, तब चलब बढ़िया पूजा करे। हाँ बहिनी, हाँ, खूब बढ़िया सज बज के चला जाए, तबले रील बनावा जाए। भोला ब्याह रचाने आए, बारात अनोखी लाए। ओ भोला ब्याह रचाने आए, बारात अनोखी लाए। सिर में उनके मौरा नहीं है, ओ सिर में उनके मौरा नहीं है। वो तो नागों का मौर सजाए, बारात अनोखी लाए। बोले में जिन बाझा। आवा चला हाली हाली तैयार होइके चला जाए मंदिरे, नाहीं मंदिरो में बहुत भीड़ होइ जाए। और का बड़की जिज्जी, भीड़ का कहत है, एकदम कचर दुम मची हो। अरे त बड़की जिज्जी, चार पाँच गाँव के बीचे मा एक ठो मंदिर बाटे, त भीड़ ही न होए। हम तो कहत रहन बड़की जिज्जी, सुबह उठ के नहाए धोए के पहिले पूजा पाठ कइ आवा रहा अपने सबका, तब वही लागे फल फलहारी खरीदा हुआ तो ठीक रहा। अरे बहिनी, जबले ढेर के मनई ना देखे के मिलते, तबले गए कवन फायदा? सही कहे जिज्जी, साल भर के बाद में इतनी भीड़ इकट्ठा हुआ था, जब केहू केहू के देखबे न करे, त कवन फायदा इतना भारी मेला लागे? और का रे ललकी, वही के मारा त हम लेट में जाबे करी थी। अब ये सब लेट में जावा जाए, त वैसे पूजा पाठ कइ लिया जाए और बढ़िया मेला देख लिया जाए और पूजा पाठ कइ के अपन वही पेठा वेठा लेके खाइ लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, सही दिमाग लगाए। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। जय हो बाबा भोलेनाथ की जय हो, पार्वती मैया की जय हो, जय डमरू वाले डम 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 भोलेनाथ बाबा की जय हो, पार्वती मैया की। अरे त जिज्जी, पूजा पाठ करत हऊ, कुछ भाव भजन गावा भोलेनाथ बाबा का। हाँ हाँ बहिनी, गावत हई हो। भोले बाबा न जागे जगाई हारी, भोले बाबा न जागे जगाई हारी, भोले बाबा न जागे। ब्रह्मा जगावे, विष्णु जगावे, ब्रह्मा जगावे, विष्णु जगावे। अरे नारद जगावे बजाए तारी, भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे। अरे नारद जगावे बजाए तारी, भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे। अरे चंपा बहिनी, तू नाय भूखी हई का? हई त भौजी, हमहू भूखी हई। भूखी हई बहिनी त गौतिउ नाय हमरे सबके सथवा सथवा? अरे बड़की जिज्जी, भगवान का पूजा करती हऊ, जल चढ़ावत हऊ भोलेनाथ बाबा का, तिनची मना शांत कइ लिया, तब पूछियो के भूखा बा के पियासा बा, है नहीं त। अच्छा भौजी, तू सब जनी जला चढ़ावा, हम गावत हई। भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। अरे गंगा जगावे, जमुना जगावे, अरे गंगा जगावे, जमुना जगावे, सरयू जगावे लहर मारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। अरे सरयू जगावे लहर मारी, भोले बाबा ना जागे जगाए हारी, भोले बाबा ना जागे। जय हो भोलेनाथ बाबा की जय हो। ए बहिनी, खूब मन से पूजा पाठ कइ लिया जा। अब भोलेनाथ बाबा और पार्वती मैया से जवन मांगे क होए मांग लिया जा। हाँ बड़की जिज्जी, हमहू सुने है जे शिवरात्रि के दिने पूरे मन से भगवान के जल चढ़ावत है, शुद्ध मन से और बढ़िया अच्छे मन से भगवान का प्रार्थना करत है, तो वकै भोलेनाथ बाबा और पार्वती मैया तुरंत वकै मनोकामना पूरी करत हिन। का बताई बहिनी, सबके घर दुआर बन जात बाटे, हमार घर वर बनते ही नाहीं ना, हमहू मनता मानी ली का? हे भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हमार घर उहे छानी छप्पर मड़इन का बा, इतना साल बीत गवा, वह पे खपड़ा चढ़ावे के रोजी नाहीं होत बा, ना त ईंटा के देवाल खड़ी हुए करे के रोजी होत बा। भोलेनाथ बाबा, पार्वती मैया, ऐसा कुछ करा कि 2-4 महीना में हमार मड़ई टूट टाट के महल बनी जाए। अब अगर भोलेनाथ बाबा मड़ई से हमार घर महल बन गवा, तब यही तोहरे मंदिर पे आए के कथा सुनब और पूरे गांव का प्रसादी खवाउब। जय हो भोलेनाथ बाबा की। अरे मोरी माई हो, कहूँ जोरे जोरे त नाहीं बोलत रहन, नाहीं दखिनही वखिनही सुन लेहे हुए। जय हो भोलेनाथ बाबा, जय हो, जय हो भोलेनाथ बाबा। हे भोलेनाथ बाबा, इतना दिन से हमार मनसेधू बम्बई कमात बा, हम पैसा बटोर बटोर बैंक में धरत हई, अब तो पुरहरे पैसा होई गवा। अब यह सब कुछ चक्कर चलावा भोलेनाथ बाबा कि देवरानी जेठानी से होई जाई अलगे। अब बढ़िया झनझनौआ महल बनाई और खरीद ली फोर व्हीलर गाड़ी, अब बढ़िया शान से अकेले रही, मजे से बनाई खाई, मौज करी। देवरान जेठान जाए चूल्ही भार में। भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हम का मंगबे करी? अब जौने लायक हम होबे तौन आप सब हमका दियबे करिहैं, लेकिन एक प्रार्थना जरूर करबे। अब भोलेनाथ बाबा, ई हमार बिनती आप जरूर पूरा कइ दइहैं। हमार बिनती यही बा कि इनके दूनों जनी चाहे जवन वरदान मांगे हुए, दूनों जनी के वरदान पूरा नाहीं हुए के चाही। दूनों जनी के मनोकामना पूरी ना किहा भगवान, हरगिज लागे ना पूर किहा। जय हो भोलेनाथ बाबा की, जय हो पार्वती मैया। अरे चंपा बहिनी, तोहरो दुल्हा बहुत अड़बंगी है, तू कुछ मानता वानता मानि लिया भोलेनाथ बाबा से। अरे भौजी, भोलेनाथ बाबा के पूजा करत करत तो हमका अड़भंगी मिल गया है। भोले बाबा अड़भंगी है, वैसे हमार दुल्हा अड़भंगी बा, है नहीं तो। जैसे भोलेनाथ बाबा कौनो नशा ना बाकी लगौते बहिनी, गांजा, भांग, धतूरा, वैसे हमार मनसेधुओ बा। तो बहिनी, जौन मांगे के रहा तौन मांग लिहन, और जौन भोलेनाथ बाबा के दिए के रहा तौन दइ दीन, और जौन दिए के होए तौन देइहैं। हम मांगब ना, जौने लायक हो भगवान खुद दइ देइहैं, हाँ नहीं तो। अच्छा भौजी लोग, ई मानता वानता तोरे सबका खतम भई हुए, तो भगवान के बारात आवे वाली बा, कुछ गौने नहीं गावा। वही ना गाओ तू बहिनी एक आध ठू। हाँ, गावा चंपा दीदी, गावा। हो भोले ले आए बारात नंदी चढ़ी के, हो भोले ले आए बारात नंदी चढ़ी के, नंदी पर चढ़ कर बैलों पे चढ़ कर, ओ नंदी पे चढ़ कर बैलों पे चढ़ कर, भोले ले आए बारात नंदी पे चढ़ कर, नंदी पे चढ़ कर हो बैलों पे चढ़ कर, भोले ले आए बारात नंदी पे चढ़ कर। भैया बहिनी दीदी लोग, हमरे सबका तो महाशिवरात्रि की पूजा होइ गए। और हम तो भगवान भोलेनाथ बाबा और पार्वती मैया से यह विनती करबे, यह प्रार्थना करबे कि जितना भी है बहिनी दीदी लोग हमार वीडियो देखत हैं, सबका आशीर्वाद सुहाग बना रहे, सबही भैया लोगन के जिंदगी में हमेशा खुशहाली भरी रहे। भगवान भोलेनाथ बाबा और माता पार्वती के कृपा हमेशा आप सबके ऊपर बनी रहे। भगवान भोलेनाथ बाबा और पार्वती मैया के कृपा से आप सब जने हमेशा खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। बोलो हर हर महादेव, हर हर महादेव। अरे दुलहिनियो, पूजा पाठ कइ लिया त गयू, अब कुछ भाव भजन कइ लिया भोलेनाथ बाबा के। साल भर के बाद महाशिवरात्रि आए बा, भोलेनाथ बाबा के बढ़िया बढ़िया भजन गाय के माता पार्वती मैया का, भोलेनाथ बाबा का मनाई लिया। हाँ अम्मा, मनाए त लिया जाए, लेकिन ई बतावा अम्मा, ई बेलवा का पतवा काहे चढ़ा था भोलेनाथ बाबा के ऊपर? हरे तीन पत्तों में क्या बल है जिसमें भोला मगन है। हरे तीन पत्तों में क्या बल है जिसमें भोला मगन है। सरयू मगन है, गोमती मगन है, गंगा जल में ऐसा क्या बल है जिसमें भोला मगन है। गंगा जल में ऐसा क्या बल है जिसमें भोला मगन है। हरे तीन पत्तों में क्या बल है जिसमें भोला मगन है। अच्छा हे अम्मा, आज महाशिवरात्रि के दिन हुए, यानी कि आज भोलेनाथ बाबा और माता पार्वती मैया के शुभ विवाह रहा। हाँ, आज गौरा पार्वती मैया भोलेनाथ बाबा के बियाह रहा, वही ताईं शिवरात्रि मनाई जात है। ताईं अम्मा, बढ़िया शिव विवाह वाला कौनो गीतिया गौती नाय? बसहा पै लइके चले शिव जी बरतिया हो, बसहा पै लइके चले शिव जी बरतिया, संगवा मा भूत बैताल हो। बसहा पै लइके चले शिव जी बरतिया हो, संगवा मा भूत बैताल हो। डेर लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, डेर लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, दूरिया से करे फुफकार हो। डेर लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, डेर लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, दूरिया से करे फुफकार हो। तन मृग छाला पहिरे हाथे में डमरुआ हो, जटवा में गंगा के धार हो। तन मृग छाला पहिरे हाथे में डमरुआ हो, जटवा में गंगा के धार हो। ए अम्मा, एक ठो भोले बाबा के सोहरवा गाइ दिया जानू, जबले सोहरवा न गउबू तबले सून सून लागत बा। धन धन भाग्य ई तिथिया त धन शिवरातरी हो। धन धन भाग्य ई तिथिया त धन शिवरातरी हो। हे सखिया, बनी गइले शिव गुरु दुल्हा त चले हैं हिमाचल नगरी हो। हे सखिया, बनी गइले शिव गुरु दुल्हा त चले हैं हिमाचल नगरी हो। बाजे लागे ढोलिया नगारावा तौ बाजेला मृदंग शंख हो। बाजे लागे। भेषभूषा बनाई के गवई रहे, ऊपर से अड़भंगी बरतियो लइके गए रहे। देखत है अम्मा, सब अपने अपने बराती में डीजे लइके जाए, बिंजो बाजा लइके जाए। त भोले बाबा के बराती में शंख या घंटा बाजत रहा। अब कई दुल्हा जात है मारुति कारे में बैठ के, घोड़ा पे बैठ के, हाथी पे बैठ के, रथे पे बैठ के, त भोले बाबा साँड़े पे बैठ के गवा रहे। हाँ बड़की जिज्जी, अउर तब अउर देखत हऊ दुल्हवे कोट पैंट पहिर के जाए, शेरवानी पहिर के जाए, बढ़िया बढ़िया टोपी लगाए के जाए। अब भोले बाबा, भोले बाबा बाघे के छाला पहिर के गवा रहे। अउर तब अउर बहिनी, गंगा माई के अपने जटवे में भरे रहे, झर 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 गिरती रही। ज्यादा खतरनाक बहिनी त ई रहा कि देखत हऊ दुल्हा आजकल बढ़िया मोती वोती के माला पहिर के जात है। अब भोले बाबा नगवई लपेट के चला गा रहे। हाँ जिज्जी, तब्बे त वनकर बूढ़ा वनकर देख के बेहोशै होइ गइन ही। ऐसे बड़की जिज्जी, जतनी बढ़िया बारात भोलेनाथ बाबा क गई रही, वतनी बढ़िया बारात आज तक केहू गई नाई ना। अब तो बहिनी भोलेनाथ बाबा के बियाहे के दिने शिवरात्रि मनाई जात है, वही यादगार में। अरे बहिनी, आजकल बड़े बड़े नेता अभिनेता केहू के बेटवा बिटिया के शादी सालगिरह मनावत है पूरी दुनिया। सही कहू जिज्जी, एक भजन हमहू गाउब जिज्जी, आज शिवरात्रि हुए, आज हमहू आपन मनसा पूरी कइली। हाँ बहिनी, आज शिवरात्रि हुए, सब जनी गाय बजाय लिया और आपन आपन मनसा पूरी कइ लिया। भगवान भोलेनाथ से जौन कुछ मांगे के होए मांग लिया जा। ओ भोले बाबा, बारात लेके आना हिमाचल वाले रोड पे, तुम्हें गौरा मिले।